मेरा सैया छैल छबीला, मैं तो नाचूंगी, ओ मेरा बलमा रंग रंगीला, मैं तो नाचूंगी। गजरा लगा के, गजरा सजा के, मैं शर्माऊं रे, मैं घबराऊं रे। ओ मेरा बलमा छैल छबीला, मैं तो नाचूंगी, ओ मेरा बलमा रंग रंगीला, मैं तो नाचूंगी। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। आज फिर ये दारू पी के आइ गए। तुमका भगवती माई पकड़ लिए तो आज फिर दारू पी के आइ गया। मैं कितना मना करी थी, दारू ना पिया, दारू ना पिया, लेकिन तू अपनी आदत से मजबूर होइ गया। तू अपन आदत छोड़े वाला ना है। बसंती, मैंने दारू नहीं पी बसंती, तेरी कसम बसंती, मैंने दारू को हाथ भी नहीं लगाया। जा तुहे भगवती माई पकड़े, मुँह गंधात बा जैसे सरा मेघा। अब बोली से भी तो ना निकलत बा मुँह से, तौने कहे जात है भाई कि दारू नहीं पे है। अरे मेरी बसंती, गुस्सा क्यों हो रही है? गुस्सा मत हो मेरी प्यारी बसंती। तुमका भगवती माई पकड़े, वही कहे जात है कि नाराज ना हुआ, गुस्सा ना हुआ। अरे गुस्सा ना हुआ तो चलब तहार आरती उतारब, जवन चढ़ाई के आए है चार बोतल। ऐ मेरी सहराजाबीं, तुझको मालूम नहीं, तू अभी तक है होशियार मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। जा तुम्हें भगवती माई पकड़ लिए, इनका गौनई सूझी बा हैया काटू का। दारू पी पी मारे यहाँ मुँह होइगा बा जैसे गुलकाई, और कहता है मैं अभी तक हूँ हसीं। अरे बसंती, मुझे बदनाम मत कर बसंती, मैं दारू नहीं पीता हूँ। जा तुमका भगवती माई पकड़े, रोजे तो कहा थे भगवती काटू, दारू नहीं पीत, दारू नहीं पीत। और जब देखा तब कहूँ खड़ंजा परा रहबा पी के उताने, और कहूँ नालम परा रहबा। दारू पी पी मारे यहाँ पूरी आँख लाल कइले है, और थोबड़ा, थोबड़ा एकदम बिगाड़ के जैसे भट्ठी होइ गवा। अरे बसंती, गुस्सा ना हो मेरी प्यारी बसंती, ले देख मैं कान पकड़ता हूँ, आज के बाद शराब को हाथ भी नहीं लगाऊंगा। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। तोहरी फिकिरिए भइनी सूखल बतासा, नशा छोड़बा की ना। तोहरी फिकिरिए भइनी सूखल बतासा, नशा छोड़बा की ना। अरे मेरी प्यारी बसंती, तू गुस्सा मत हो, तू नाराज मत हो मेरी बसंती, तू टेंशन मत ले। मैं दारू नहीं पीता हूँ, मैं पैसा बहुत कमाता हूँ। अरे बसंती, साला मैं किसी से कम थोड़ी ना कमाता हूँ। ऐसे ऐसे पैसों की ढेरी लगा दूंगा बसंती। अरे बसंती, मैं इतना पैसा कमा के लेके आऊंगा कि साला उतना किसी ने देखा भी नहीं होगा। भगवती माई पकड़ लिए, 2 महीना होइ गवा, 2 महीना से गेदहरन का फीस तक नाहीं जमा किए हैं। फीस जमा करे के पैसा नाहीं ना, गेदहरे बिना कापी किताब के पढ़े जात है। कौनो पेन नाहीं ना, तो कौनो कापी नाहीं ना, कौनो पेंसिल नाहीं ना, तो कौनो रॉड नाहीं ना। वका नाहीं दे पावत है। भाई हम भगवती काटू का है कि पैसे की ढेरी लगा दूंगा। 3 साल होइगा, 3 साल से ननकउआ के ताईं कपड़ा ले रहे, वो एक ठो चड्ढा पहिरे स्कूले जात है, न ओकरे कपड़ा बा और न ननकनी का को कपड़ा बा। इनका भगवती माई पकड़ लिए, एक बीता कपड़ा गेदहरन का पहिराई नाहीं पावत है, आए है पैसे ढेरी लगावे। अरे बसंती, बोल कितना पैसा चाहिए, बोल, बोल, अभी देता हूँ, अभी के अभी देता हूँ। जा ए हमार दादा, मारे बाई दरुआ नरक कई देहे बा। मारिस घर के एक्को सामान नाय बचा बा, एक एक कई के घर के कुल सामान बेच डरावत बा। तौने दरुआ कहत बा कि हम पैसा धरे ही। अब भगवती काटू जब पैसा धरे यहाँ कमात हा, तो घर के सामानवा काहे मार फूक दियत हा, बर जात बा। नशेड़ी हऊ। जा तू का भगवती माई पकड़ लिए, तू तो दारू पी के टुन्न रहत है, तू का कुछ मतलबे ना रहत, तू का नाय जब समझ में आवत है कि गाँव देश के मनई कितना थुकत है, काव काव कहत है कि दारू पी के मारत बा, घर द्वार बेच डरावत बा। कौन बोला साला? इसकी माँ का नाका साका। साला मैं किसी के बाप का पीता हूँ? मैं अपनी कमाई पीता हूँ। मैं चाहे अपना घर बेचूं, चाहे अपने घर का सामान बेचूं, चाहे अपना जानवर बेचूं, चाहे अपने बच्चे बेचूं, चाहे अपनी बीवी बेचूं, साला दूसरा बोलने वाला कौन है? जा ए मोरी माई, ई दरुआ सुधरे वाला नाय बा। जा भगवती काटू, परा रहा दारू पी के। जात है गेदहरन का ले लियब और भाग जाब नैहरे। अब कान खोल के सुन लिया भगवती काटू, जब तक तू दारू ना छोड़बा, तब तक हम लौट के आउब ना। धन्यवाद पंचो, नशा से घर परिवार के सुख शांति सब नष्ट होइ जात है। यही लिए जितना होइ सके पंचो नशा से दूर रहें, अपने परिवार का खुश रखें। और हाँ पंचो, अगर वीडियो पसंद आवा होए तो यैसे मजेदार मजेदार वीडियो देखे के लिए हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिया जाए। हाँ तो पंचो, जाते जाते राधे राधे, जय श्री कृष्ण।